भैया, जय राम। पाँचू, जयराम अपना अपने पास रखो, ठीक है? हम पैसा लेने आए हैं, जो सेठ जी के वहाँ से लेकर के आए हो। निकालो रुपया। मुनीम भैया, अब तुझे हाथ जोड़ी से आए और 2-3 महीना का मोहलत हमका दियो और जितना पैसा है सब चुका देबे हम। हाँ। 2-3 महीने की बात करते हो, 2-3 दिन की मोहलत नहीं मिलने वाली है पाँचू। फटाफट पैसा निकालो, ज्यादा समय नहीं है मेरे पास, ठीक है? मुनीम साहब, कहा हो कि ज्यादा समय नहीं है, तो तू जाओ साहब, और हम अइबे सेठ जी का सारा पैसा दे देबे। हाँ, जाओ आप। चुपचाप सारा पैसा निकाल दो। मुनीम साहब, जाओ कहूँ दूसरे जगह मांग लियो जाए। हम भिखारी हैं क्या समझते हो अपने आप को? गयो कर्जा लेके आयो, खायो हुआँ से। सारा पैसा निकाल दो, नहीं तो तुम्हारे हड्डी से वसूल करना पड़ेगा पैसा, पाँचू। मुनीम साहब, जब हड्डी से पैसा वसूल करे है, तो मरत जब हड्डी खाली हो गई, तब हड्डी मुनीम जी, तुम्हें भिखारी देखात है, बताओ दो कि पैसा न दे पाइबा। यह लॉकडाउन में काम कउनो ठीक से चलते नहीं है, तो पैसा कहाँ से ले जाई बताऊ? अब चाहे मारो और चाहे पीटो सरकार। इसीलिए तो सेठ जी ने भेजा है हम लोगों को, हैं? कि इस लॉकडाउन में सेठ जी के पास पैसा कहाँ से आए? इन लोगों का तो नरेगा चालू हो गया है, ये लोग तो नरेगा में काम करते हैं, फिर भी पैसा नहीं दे रहे हैं। हाँ, तो मूलधन न दे पाओ तो बियजवे दिया ले जाओ, सेठ जी का दियो खर्चा पानी चला है, हमहू से तनख्वाह पाई। ठीक, ऐसा है कि सेठ जी ने कहा था कि कुछ ना कुछ लेके जरूर आना। चलो, ठीक है? मुंशी जी बांधे लिए चली थे, आओ का सेठ जी कहे ना कि कुछ ना कुछ लेके आओ, तो बांधे लिए चली, चलो ले चलिए, आओ, चलो। तू जाइए, उनसे बात करते हैं, अगर इनको पैसा देना है या नहीं देना है। हाँ, हम लोग खाली हाथ यहाँ से नहीं जाएंगे। हाँ, पैसा लेकर के जाएंगे। पैसा लेके जाएंगे। नहीं तो कोई अपना तरीका अपनाते हैं अभी। मुनीम साहब, अब कहाँ जाऊँ, तरीका अपनाऊँ, जब काम कउनो चलते नहीं है, तो वो बात कहाँ से दे, बताओ साहब। देखो पाँचू, या तो अंगूठा लगाओ और या फिर पैसा दे दो, हम लोग चले यहाँ से। मुनीम जी, नहीं, नहीं, पाँव मत पकड़ो भाई, पाँव पकड़वाने नहीं आए हम, पैसा लेने आए हैं। पैसा दीजिए और हम लोग चले यहाँ से। अंगूठा ना लगवाओ मुनीम साहब, हाँ, पैसा हाथ जोड़ से और कुछ दिन का और टाइम दो, आए, ई लॉकडाउन हटे और पैसा हम सब दे देबे, आपका ई बात नहीं। बताओ क्या किया जाए? क्या किया जाए सेठ ना जी? तो अंगूठा लगाना चाहते हैं और ना पैसा देना चाहते हैं, आखिर करना क्या होगा आप बताओ? तो सेठ जी कहे ना खाली हाथ ना आए तो लाओ इनका बांध लेके जैसे, ठीक है, बांधी था इनका। बांधो इनको। हाँ, बांधी था, बांधी था। आओ, आओ, इधर, हाँ। हम आओ उनको बांध कर। चलो। ए भैया, भैया, अरे भाई, पैसा दे दिया सवाल का, हाँ। हाँ, तो पैसा वैसे बांध रहे, चलो मुनीम जी कहीं नहीं बांध लेके आओ इनका, चलो। अरे भैया, पैसा दे दिया, हम कहाँ परेशान हैं? उठाओ, उठाओ, फट से उठाओ। पैसा ले आओ, कर्जा खा लियो कुल, तक राग बताओ, उठाओ। अरे भैया, हम सेठ जी के पास चलो। हम दे देबे पैसा, ई बात नहीं है। कर्जा लेके आओ, खा लियो है, तो कर्जा दिया हो ना, चलो। कुल खा लियो, पैसा दिया नहीं, आओ, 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 फट से आओ। अरे चल। चलो, चलो, लेके चलो, मुनीम, चलो। आराम से बैठो भैया, हमारा आराम से बैठो। और मार ले जाओ कोई वहाँ पर, यहाँ कोई। ए, पाँचू का काहे पकड़े लिहा जात हवा, हैं? तू का नहीं पता है कि लॉकडाउन चलत है, और जब तक लॉकडाउन चली, तब तक इधर दिखाई न पड़ो। हाँ, एक बात जान लो इका, और छोड़ो पाँचू के, पकड़ लेके ना जाओ कोई। अरे ले चलो बूढ़े, कैसे चलते हो, हैं? चल नहीं पाते हो, जल्दी ले चलो। चलो, चलो, आ जाओ, पकड़ के हाँ, चलो। आओ, तू दोनों जने नाई जानत हो कि सेठ जी के पैसा खातिर तू दू जने जेल चले जाबे हो, एक्के फोन मा ला दिए हो मुन्ना। हाँ, किधर छोड़ दो पाँचू का। आपसे कहे थे खोले नहीं थे पाँचू, आवे ना पड़े दोबारा, पैसा कुल सेठ जी का दे जाओ। तो हम दे जाओ भैया, हाँ, पैसा ठीक है, दे जाओ। खोले नहीं। मैं जा तो रहा हूँ आपके कहने पर, लेकिन दोबारा आना ना पड़े। पैसा ला करके सारा सेठ जी के वहाँ दे जाना, ठीक है? हाँ, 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 जाओ मुन्ना, के तोहे कहा था कि दोबारा आयो? हाँ, हाँ, जाओ, जाओ, चले लंबरदार। हाँ दोस्तों, लॉकडाउन में किसी के साथ जोर जबरदस्ती नहीं करना चाहिए और किसी प्रकार जियो और जीने दो, ये हमारा संदेश है आप सब तक। अगर ये वीडियो आपको अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट और उसी के साथ साथ हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। चलते हैं, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान, धन्यवाद।